कल यार जानता है, कल नेवता खाए गए रहे, मूड खराब होइ गई साला एकदम। इतना नशा कराए देहे रहन कि रसगुल्ला खात रहे, प्लेटवा साला भुइयां में गिर गई। ओकरे बाद इतना दिमाग खराब भा कि कल पूड़ी ना खाए पाए, एकदम मूड खराब रहा, फिर भाग गए रतिया। या जिन आवा बल्लम, कहत ही लैट्रिन करत ही हम। No, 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 no. नाही कि कहत ही टट्टी करत ही हम, जिन जा। का करी, पेट खराब होइ गो, का करी हम? अरे देखते ना मनई, क्यों ना देखा तोहरे लावा हियां। हाँ तो यार बल्लम है, टट्टी करत ही, ना आवा करा यार तू। अरे तो हमका जब दिखाए ना का करे, हम सीधा अपन रास्ता देखे चापत चला गए हनहनात। अरे यार हम कहत ही दोपहर में लैट्रिन करे बटे, हमके यार के चला आवत है, देखते यार बल्लम है, हमके दाबत चला आवत, देखते हो नहीं यहाँ हमका। जानता है, जब चौथा लग जाए तो सीधा चापत चली जात गाड़ी। अच्छा, तो तोका मैं कहत ही कि लकड़ी चश्मा बनवाई, दिखाए लागे हो माँ। हाँ, बनवाए देते अक्की। ठीक है, कह दे लोहार से, रामदेव से। ठीक है। हाँ, और बताओ का हाल है? हाल बहुत बुरा है, कल रात में लफड़ा होई। कैसे हो? कल चला गए रहे जैतीपुर कठार पूड़ी खाए। अरे मोरी माई, इतना लंबा कैसे चला गया ये? जानता है रात में हमका दिक्कत होबे करत चले फिरे। हाँ, वो तो होबे करत। चला गए रहे कम से कम पाँच पोरसा नीचे खंथी में। अरे मोरी माई रे, कैसे निकरे फिर? अरे निकरे का, फिर गोहार मचाए जो ना, दो चार जने ऐसे जात रहेन। तो जो ना वो बेचारे निकारेन। अच्छा, तो कहा था ना पी लेते हैं। अरे यार बहुत नशा होइ गया रहा, पेव रहे, वहीं भंगियो खा लीन सात गोली। अच्छा, तो इतना ना खावा करा पिया करा यार। लेकिन एक बात है, हाँ। भंगिया उंगिया खाए के बाद जब पहुँचे हुआँ ना, हाँ। अरे भाई साहब, पुड़िया उड़िया इतनी बड़ी दिखाए। अरे मोरी माई। कचौरिया इतनी बड़ी दिखाए, रसगुल्लवा सार इतना बड़ा दिखात रहा। तो का दिखाया है? अरे प्लेटवा में ली, प्लेटवा में जना के साला इतना बड़ा धरा है रसगुल्ला। अरे मोरी माई। आए तो फिर जब खाब शुरू करे है ना, हाँ। दुइये कवर में पुड़िया अंदर होइ गया। एक हम कही सार इतनी बड़ी दिखा रही है, दुई कवर में खाई जावत ही। अरे राम रे। और का? ते इतना ना पिया करा कि खेते में गिर गया। और ओकरे बाद भाई हमका दिखाए कि चाउमीन। हाँ। अरे तो फिर टूट पड़े चाउमीन पे की। कै पत्ता हिंचे फिर? अरे कौनो गिनती नहीं कर पाए, हम नशा में रहबे भाई। तीखा जितने खाई उतने उठान उठावे। अरे मोरी माई। और का? भैया। हाँ। कल तोहरे लैला दिखा रहे हैं यार। का कहे? कल तोहरे लैला दिखा रहे हैं। लैला से तोसे का मतलब है? अरे, हम वही दिखा रहे हैं। देखा भाई, ऐसा है। हाँ। तोसे लैला से कौनो मतलब है ना, हमारा उनका जानता है, बहुत दिन से प्यार चलता है। 5 में रहे जब कक्षा 5 प्राइमरी अरे राम। स्मारक में ना, हाँ। तब से हमारा उनके आज 2023 लग गया, अबे तक चलता है। शादी ब्याह अपनी जगह है, लेकिन प्यार मोहब्बत अबे तक चलता है। सही में? आ तू उनके नाम वाम न लेवा करा, हमारा अरे यार, हम तो वहीं करे दिखा कि हमार कौन गलती? देखा, ऐसा हमारा तहा दोस्ती के भाड़ में। चला गए, चाट और तनी खिया दी रहे। चाटो खियाए दे है। और का? बहुत बड़ी गद्दारी हमारे साथ। कहावत ना है, दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा। अब पैसे ना हमके खिया दी उनका, अब मतलब जो कि हगीन ना है, का करी? बहुत गलत काम करे। अब हमारा तहा दोस्ती के भाड़ में, जानता है? हाँ। अब हमारा तहा नहीं यार, ऐस जिन करा यार, बल्लम चोखे। काहे ना करी? तू ऐसे न कहबे, बतावा। ठीक है, अब ना करब, अब ऐस जिन करा। बतावा, गाँव समाज चार मनई के बीच में तू जो ना नाम लेता, कहता है लैलवा दिखा। नहीं यार, ऐस जिन करा यार, अब दिखाई तो हमार कौन गलती, दिखाई के रही। अरे तो दिखाई के देख ले, हमसे काहे बतावे लागा? अरे यार, वो हमके बता दी तनी से ना हो कि जियो संतुष्टि हो जाए। बिल्कुल गलत है ना, ये सब बिल्कुल गलत है। अब हमारा तो जम ना पाए भैया। चलो ठीक है। जानता है। क्या हो बतावा? और का बताई, पूरा मूड तो खराब कर दे, अब का बतावे ला रही है। छोड़ा, का भाड़ में जा, पहले और कुछ बतावा। और का बताई, जौन पूछा उहे बताए दी। जामुन उमुन पकत है कि ना अपने कहती? पहिला बारिश भय, अब जामुन पाके हवे का? हाँ, फिर खाना ना खावे के मतलब घरे पर, जब पकत खाना का, पूरा दिन जामुने खाब फिर। तो पुड़िया नून ले आया, बस भोहराए घूम ढोक गढ़ा में। और का, अब इहे चलबे करे, नाश्ता सवेरे 10 जामुन खाबे तो एकदम शरीरिया हरियराए। सिकरो पाके लागी है अब। सीकर तो जानता है, यहीं तलौना में बिनब जाए, वाह। हाँ, सही कहत हा। और का? और बतावा। और का बताई, सुने सवेरवा का करता है अपने हुआ हो? अरे यार, वो बहुत घास जाम गी रही दुअरवा। देखे बैठा रहा वहीं। हाँ, हमके उठा दे, कीड़ा उड़ा बहुत बैठे थे ना। हाँ, गर्मी के दिन है, ई बात तो सही, कीड़ा बीसी के दिने चलता है। हाँ। और? और ठीक है। तो कहाँ जाबे आज? बताऊँ ना, ऐसे आए रहे, हम कहिए देखे आई आम साम अपन। हाँ। हाँ, हमके अपन देखे जामुन सामुन पकत ही है कि ना, अब समय आ गया है सब कुछ खाए पिए के। और सुनत ही आजे वह का कतो? आज तो है, हाँ यार, भले याद यार, आज हुआ है। अरे यार, नंबर ना दूर कर रहा। अरे हुआ यहाँ सिरखोरी बंडा। अरे तो फिर आज फिर हमका नशा लेके पड़ी। नाही नशा जिन ले, आज हमरे साथे चल तो का हम ले चलब, आज गड़हा में जिन गिरे आज। तब तो यार बढ़िया है, साथ दे देबा, चले चलब खाए। हाँ। नहीं जनता यार, फिर ओवरलोड हो जा, पूरी सूरी से जनता यार। हाँ, उहे बल्कि आधी ले ले है बस एक ही। अरे कुछ ना लेबा, सादा चलब, गोलिया उहे खाब। ठीक है, गोलिया खा ले, केकर लिया लेब सथवा? सही जेका लिया ले, अब तोरे भरोसे यही बस। अच्छा, फार्चूनरो ले लेब कि जीपिये ले लेब कि साइकिलिये ले लेबे? अरे, चाहे जैसा चले, चले के बा बस नेवता आज। ठीक है। हाँ। और बतावा? और का बताई यार?